लाल लाल गेहूं रखलू चना, लाल लाल गेहूं रखलू चना, दुबराई गइन भौजी भतारे बिना, दुबराई गइन भौजी भतारे बिना। जइहें बजरिया घुमाउब मेला, जइहें बजरिया घुमाउब मेला, उही मेला मा कइ लिहिन ठेली ठेला, दुबराई गइन भौजी भतारे बिना। नैहरे चली तोहरे, हरदम नैहरे न जवासी रहतू का तू? चलिए माखी नौखन भतीजे तई हाल चाल नहीं आई के। हाँ, कौनो न काम रहत, बस लइके बैग तैयार होइ जा, चला नैहरे चली। चला, भाषण जिन करा ढेर के, चली घूम आई, देखी आई तई, घूम टहर आई, ढेर दिन होइ गा। तो चली फिर। हाँ, चला। चला, चला घुमा लाई तोहका नैहरे, हमहू ससुरारी गए ढेर दिन होइ गया है, सोचत रहे एक दिन जाबे। चला। अरे तो रुकबे तब बैठब चलबे। अरे आवा अगवा बैठउबे का, यहीं से बैठा के उड़ावे का है साइकिलिया? तई बहरवा निकल चला फिर बैठावत है। अक्का बुक्का। ए हो, हमरे फूफा आए हैं, बिस्कुट लाए हैं। ए फूफा, बिस्कुटवा के गहज ना आवत है। चला पहुँच गया है, अब जौन अटा उतरा, साइकिल वाइकिल खड़ी करी। ए फूफा, ए फूफा, बिस्कुटवा कहाँ रखा? फूफा, बिस्कुटवा कहाँ? बिस्कुटवा तोहरे बुआ घर में लइ गइन, गिरा के एकदम फोड़ डाया हमार सब। का? एमे का चुरावत है? कुछ चुराए नहीं, ये एकदम फोड़ डाया, जौन ना बिस्कुटवा तोहरे बुआ घर में लइ गए हैं। अच्छा, अच्छा। अरे, बेटी आई गयो का? ए बुआ, बिस्कुटवा दे। ले आई बैगिया माई, जा लइला। हाँ, ठीक है, मजा आई। गदेलवा बहुत दुष्ट है। तो का वो गदेला है ना, हाँ। ठीक है? हाँ, ठीक है बिट्टी। सामान भले है? भले तो आवत तो हाँ। आवत है? दुबरवा आई है। अच्छा। और भले रहो हो? हाँ, भले ही है। और सब ठीक है। चलो। आ तो गए मेहमान। चला तो घर में पानी वानी पिए, मेहमान से हाल चाल पूछ लेते हैं। पूछा। और भले रहे मेहमान? हाँ, भले रहे जौन अटे। कैसे दबाए है? दबाए का है, तनिक पेट पिराता है। पेट पिराता है? हाँ। अच्छा, कुछ है का? नाही, यह का चेक कराए रहे, कुछ नहीं है, लेकिन पेटवा पिराता है। अरे, वो जैसे मतलब कने ना, पेंटू पथरी है। हाँ, वही। ठीक है, चला ठीक है, दवाई ववाई खाए के चलाए। चल ठीक है, बैठे जाई, पानी वानी लेते ही पिए खातिर, लेके आवत है। साबो लाग है, हमू कतौ जगह नहीं देखात है, कौनो जाई न हो, दुअरवे चला जाई का, कौनो जगह हो तो जौन अटे। ए, आया फूफा मूतत है बैठ के। चुप रहो, बताए जिन केहू से। हम तो जाते ही सबको बतावे कि फूफा बैठ के मूतत है। अरे चुप रहो, बताए जिन, बेइज्जती हो जाई। जाते ही। बताया जिन केहू से। बड़ा हरामी है, ई सरवा लागत है, जाके बता दे, बेइज्जती हो जाए। रुका रहो, बताए जिन केहू से, आवत है, तोका बिस्कुट देवे लाए है। ए अम्मी, ए बुआ, मैं की चीज बताई? ए बुआ, ए अम्मी बताई ना। हाँ, बताओ। बताई बुआ तोका? का बा? बताओ, का बा? बताई? फूफा ना? हाँ, फूफा। फूफा ना? कुछ बता। ये देखा। बताया जिन, तोका बिस्कुट खवाऊबे। ये देखा, अम्मा घूस देता है। फूफा ना का करत रहे ने? हाँ, का करत रहे? बता, बता भैया, बता, बता, का करत रहे? बैठ के मूतत रहे ने। हाँ, जनी का तू गदेला के सामने बतावा, शर्म ना लागत? खुदे आई के देखे लागिन। तोका इतना ना शर्म लागत, गदेला का, जौन आटा गदेला के सामने मूतत है? अरे, हम खुदे देखे लागिन, हम मूतत रहे पीछे से आई के। नहीं, अम्मा मूतत रहे नु आइन। का तू आता ही दूरी चला जाता न बनत? अरे, दूरी न करे, बन पीछे से आके देखा था, हम का करी, कहा था, फूफा मूतत है। अब इतना जौन तो नहीं शर्म लागत, गदेला के सामने तोहरे बराबर हो गया है, यही मूतत है। हाँ, इन मूतत रहे ना, ऐसे बैठ के मूतत रहे ने। लेकिन ऐसे हाथ से जिन करे, बता देत ही। काहे गदेलवा के मारत है? गलती वहाँ करे, हम मारू खाता है बेचारा। हाँ, गलती उनका रोकना। बात करे, गदेला के सामने से। तो इनका रोका ना, इन बैठ के मूतत रहन जौन। तो तू काहे झाँका जात है? अच्छा, हम का बैठ के मूतत रहन? चुप रह भैया, भाई मार खइहैं। केहू के ना के रिश्तेदार आ जाए तो वो झाँका जाए। हाँ, तो बैठ के मूतिन, का करी, झाँकी ना। एकदम दुआरे साहब तो उनका गिरा दे, हाँ, उनका लाग गो चोट। बिस्कुट मांगत रहे, खुदे नेहुरे नेहुरे चले लागे ने। बता दी, अब तो मार, भाग जा घर में जल्दी, जल्दी। हाँ, मारा जिन, जात ही हम। चलो चल भैया, हाँ, चल घर में चल। चला मेहमान बैठा तू। का करबे, गदेला अटे, ऐसे बहुत दुष्टाई करत रहत है। ये ऐसे रोजे करत रहत है? नहीं, रोज ना करते हैं। हाँ। ये आज आया है ना, ये अपने फूफा के देख के करत है। हाँ, ये बिस्कुट खवासा है, एक बार गिराए के फोर फाड़ देन, दोबारा मूते ये पिछुआए गए, देखे हुए फूफा का करे जाता है। आज देखे बने ने फूफा के बुआ के ना, ई बहुत खुशी है। हाँ, बियाहे में देखेन, गोद भराई मार रहे, तब देखेन, बरिच्छम ग रहेन, तब देखेन, अब फूफा के देखेन नहीं है, गिराए फोड़ देन। आज हियाँ तो पहली पहली बार आया है ना। चलो ठीक है, बैठे रह, आवत ही पानी वानी। ए फूफा है? हाँ। ए फूफा? हाँ। अम्मा कही ना, चला तो घुमाए लाई। कहाँ, बाजार चलबा का? बाजार ना चला, बगिया में घूमक बाई। चला। आवा, आवा। चला घूमिए, तोरे एक बगिया देख ली। ए फूफा। हाँ। इसे की तो है के का? हाँ, यही पर से तोरे बुआ के बैठा के लिया आए हैं। तई तेरे चला ली। नाही चलावा जिन, नहीं गिर उर जाबे जौन अटे। या, गिर जाबे। हम ना गाड़ी चलाई थी, गाड़ी। चलाए लेत है? हाँ, ला, चलाए के दिखावा। हाँ, हाँ, चलाओ, ला। चला। चलावा, दिखाई, दिखाई, चला। चला, चलावा। आवा। ए फूफा आए। हाँ। तू ही खड़ा हो जा। हाँ। और हम ऐसे, ऐसे दुआरे भरे में गोल घुमा के लगबे, वहीं पकड़ लहा। चला, ठीक है। ना? ए फूफा, ये पकड़ा। गिर गया। यही से कहत रहे साइकिल जिन चलावा तो गिर गया। साइकिल चलवा सा रहा है। लाग ओग तो नहीं? हमरे लाग है बहुत जोर, हम नहीं बता दे। बताया जिन ना, साइकिल सीखत रहा, बता देबा, फिर बिगड़ा जाबे। हम ना, हमका तो फूफा हमका ठेल देन, गिर गया रोड से। हम ना दे बतावा। ई सरवा गवा फिर झूठे बतावा, फिर वहीं बिगड़वाए हमका। अगर अबकी बिगड़ा जाब तो हम भाग जाब अपने घरे, हियाँ ससुरारी सुरारी में रहब ना हम। अम्मा! अम्मा! का भवा भैया? हमका फूफा ठेल देन, रोडी गोड़ में लाग गया, लाग गया। कहाँ लाग गया? हाँ, वो खड़ा रहे ना, फूफा से पीछे ठेल देन, गिर गया। सही में? हाँ, वो तो पूछ ला। का भैया, ठेल देहन का? नाही, ये साइकिल चलावत रहन, खुदे गिर गए। देखा, झूठ बोलता है। झूठ बोलता है तो ना, नवादी करत है। नहीं, बुआ। गिरा के चल, देखत मार लाग गया, देखत मार लाग गया। हमका ठेलन बुआ। अपने साइकिल चलावत रहन, गिर गएन। तो झूठ बोले कि हमका गिरा देन, बतावा। मतलब हमार कुल बेइज्जती करावत रही, एक बार हमार फोड़ डाइन, एक बार आपन तोड़ लेहन, ओकरे बाद हमार बेइज्जती करावत, कहाँ चला घरे? अपने चलावत रहन ही। एक काम करा। ए, कहन कि चला तोका साइकिल सिखाई, और लइ गएन, ठेल देन, गिर गया। हाँ, बताओ, तू का करे, कहे ओकर साइकिल एक काम करन, हमार बेइज्जती करावत हैं, चला घरे, हियाँ रहब हम ना, हम जो हाँ, हाँ, तू जा घरे। हाँ, ले ले अपन भतीज उतीज। ऐसे मेहमान के गुस्सा देबे तो रहा अपन। भाग जाएंगे। जाए दे, जाए दे, हम रहा। हाँ, ठीक है, ले ले अपन भतीज उतीज, रहा जाऊ ना, हम जाते हैं अपन घरे। जाए दे, जाए दे, इनका जाए दे। अब इन गए ना, अब मजा आए अब। मेहमान का गुस्सा दे, भाग गए, अब अच्छा लागत है। जाए दे, हम आराम से हाँ। रहब दो चार दिन की। तो का करेगी, हमका ठेल दे। ओकरे गोड़ में लाग गवा। ओकरे गोड़ में लाग गवा, जाऊ ना तो। खून ना बहा, बस बाकी सब हो गवा। अब गुस्सा दे, भाग गए, अब कब अइहैं? काहे ना अइहैं? अब बिट्टी जइहैं तो नहुक मरिहैं। तो का हुआ? हमका कैसे मरिहैं? तो गुस्सा क्या है ना? गुस्सा नहीं जाते। चलो फिर आओ, चलिए हम तो कुछ काम करें। आज के बाद ऐसे अनुवादी करे जिन। हाँ, जा।